का हो ठेलई? हाँ विधायक जी। सुने तोहरे सढ़ुआइन के चक्कर मुंशी जी से बा है। विधायक जी। हाँ ठेलई, बोला। हमरे सढ़ुआइन के बारे में गजब बताया तू, लेकिन लल्लन मेहरारू के बारे में नाहीं बताया तू, जवन रखे यहाँ। का ढोलई, तू का हंसत है हमरे ऊपर? हमें नाई पता बा का, तोहरे मेहरारू चक्कर तोहरे जीजा से बाटे। हाँ, हेलो। का कहो? हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, आवत ही। रखा, रखा, रखा। हे, तो ना, एकर साफ सफाई कर देहे, हम जाते घरे, ठीक बा? का बा विधायक जी? अरे सारे, हेडक्वार्टर से फोन रहा है। हेडक्वार्टर? अरे सरऊ, मेहरारुआ के फोन रहा, तू सब जल्दी से एकर साफ सफाई करके यहाँ सटक जा, हम जात ही घरे। देखा भैया, चाहे विधायक होय, चाहे मिनिस्टर, मेहरारू से सबके फाटत है। या देखा दहिजरा नातिन के, 8 बज गया बाटे, दिन कपारे चला बा, अबे तक सोवत है टंगरा फैलाए के। दुनिया के नजर में तो विधायक है, ये तो जैसे लागत भिखमंगा है ना। जात है भट्ठा दारू किचन में बनाई थे, अबे खा लिए एक थरिया। ओ पता न कहाँ मर गई बाटी, नाई पावत है घर के साफ सफाई अबे करे के बा। का बताई, आज बहुत ज्यादा काम करे बा। मालकिन, ए मालकिन, मालकिन। आए के का रड़वा, 12 बज गया, अबहीं का आवत ही? ई कौनो आवे के टाइम है? रुको, इनका बताई थे बैठ खाओ बिटिया के। बंद कर दी तब जाई। का हो, नाना घर समझे हो का? जब मन करे तब चली जाबू। अरे नाही मलकिन, लेट होई गए। कैसे लेट होई गया? अरे घरे कुछ ज्यादा काम आई गया रहा। अपने घर कमो करत के ना थक, तो हमरे घर कमो करत थक जात हू। नींद तोहरे चापे रहत, 12 बजे आवत, घंटा बजावत की। अरे मालकिन, गलती हुई गया। पैसवा लेत के गजब निक लागत है, ऐसे कैसे गलती होई हो? कमो करत के ना निक लागत? अरे मालकिन, कुछ घरे ज्यादा काम आई गया रहा, इधर लेट होई गया। तो लेट करबो तो ऐसे ना चले, समझ गया हो? हम पैसे फैसे देब ना। आइंदा ऐसा ना होए। आइंदा ऐसे ना होए। जाए के मालिक बेडरूम साफ करा, ओकर बाद किचन में आवा। ठीक बा मालकिन। हाँ, फटाफट काम करके आवा। ठीक बा। अरे मम्मी हो। करे का भर के चिल्लात ही है? अरे मम्मी हो। हाँ? कहो के चिल्लात हऊ? अरे मालकिन, देखत ना हो कैसे विधायक सोवा है चड्ढा पे। अरे पगली, अपने घर में ऐसे ना सोई तब कैसे सोई? कहो, जब तोका कुछ कहे ना, काहे बदे चिल्लानू है? अरे मालकिन, देखत ना हो विधायक जी कैसे सोवा है? वो सोवत है, सोवाई दे ना, चिल्लात है जैसे लागे छिपकली काट लिहेस। और तू उठ के बरस ओरस ना करबा, भट्ठा धरो, कतहूँ जाए के ना है तोका। चला। अरे आप लोग इतना चिल्लम चाली काहे के बाटा? विधायक जी के आवे के टाइम होइक बा, विधायक जी आवत होइहें। आपन आपन समस्या बताए, सबके हला भला होए। देखा, झूठे इनका सब दिलासा न दिलावा। ये सब रोज आवत है, आज बैठे रहे, एकरे बाद विधायक आई 12-1 बजे, तब तक सब उब जिया चला जात हैं। कौने मतलब विधायक ना हैं, जब जीते हैं ना, 1 बजे, 2 बजे उठत है ना, मतुआन चला यहीं आके बैठ जाए यहीं चुप मार के, तब तक पब्लिक चली जात। का मतलब सब विधायक जीते से? अरे चुप रहा, जानते हैं विधायक जी सुनिहैं तो गोली मार देंगे। गोली मारे चाहे बम मारे, आज हमार ड्यूटी पे, कल हम होइए अब ट्रांसफर, उनकर हमें डर नाहीं पड़ी विधायक के। अच्छा ठीक बा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, विधायक जी आवत हैं। हट नमस्ते। साहब नमस्ते। मुंशी। हाँ विधायक जी। का समस्या बा इनका सभे के? विधायक जी, एक ठे बेचारा बा, ओकरे खेते में पानी नाहीं जात बाटे, ओके पानी के समस्या बा, जरा हल कइ दें। अब एक ठे बेचारा बा, ओके घर गिर गए विधायक जी, ओका एक ठे आवास दे देते तो मगन होइ जात। अब एक ठे महिला आई बा विधायक जी, बहुत परेशान बा, ओकरे बिटिया के बियाह परा बा। हे विधायक जी, हम बहुत गरीब हई, बिटिया के हमरे बियाह परा बा, आपके ऊपर बहुत भरोसा कइ के आई, कुछ मदद कइ दें, आपके बहुत उपकार होए। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, पूरा मदद होए तोहार। वैसे कै साल बा बिटियो तोहार? अरे विधायक जी, का लात जूता खाए चक्कर बाटा? अरे मुंशी, 2-2.5 लाख रुपये के बात बाटे, ये दे उठे यार। का कहा? कुछ ना, कुछ ना, अरे मदद मांगे आई है ना, वह मदद किहे जात बाटे है। तोहार बाप पैसवा गाड़ के गए हैं, जौन सबके बांटत आहा, हाँ? तोका पता ना आई ना? विधायक बने में, चुनाव लड़ाई में कितना रुपया लाग, हमार गहना गुरिया बिचाई गया, खेत बारी बिचाई गया है, सब पैसा बांटत आहे हैं, टकलाहू। एक पैसा देख ना, समझ गए कि नहीं आई? अगर देबे तो ना चुंडक बार बिन लेब तोहार। 10 मिनट के अंदर जनता दरबार जौन बैठा है ना, हटाई के चाही। अगर ना हटाए ना, तो ओका तब बताइत हम। मुंशी। हाँ विधायक जी। यार, कितना बड़ा मिनिस्टर चाहे होइ जाए, चाहे विधायक होइ जाए, लेकिन मेहरारू के आगे ना कुछ चलत नाहीं केहू के। वो तो सही बात विधायक जी। एक काम करो, जानता है, इनका से जौन समस्या बाटे, नोट करा, इनका से भगावा यहाँ से। ए, चला, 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 चला। सबके समस्या लिख लिहे बाटी, सबके सॉल्व होइ जाई। विधायक जी की मीटिंग जाए बा। का छमक छल्लो, का हाल बा? छोड़ा विधायक जी, का करत हा? अभी हम चिल्ला देबै। अरे विधायक का ध्यान देबू का भाव? छोड़ा, चिल्ला देबै हम। के के चिल्लाबू? हमार घर आई है, कहाँ चिल्लात? अरे गुंगवा, का चिल्लात है ससुर? हमरो बीच मजा ले दे। हैं? बक। का हुआ, किस भैया चिल्लात है? कहो, का कहत हा? कर का भाई, देखा तो का, ई बिना हरकत रहे का गुंगवा गिर रखा ही है। एक लड़की के हाथ पकड़े रहा, वही बोलत बाटे, वही चिल्लात बाटे ई। कहो भैया, तू ऐसे करता हा? अब आया ससुर, बोलबा ज्यादा, जानता हूँ, इनका बोरी बिस्तर हटाओ यहाँ से, जाए भागा यहाँ से। ठीक है भैया, अपन कपड़ा लत्ता बांधा और चला जाए यहाँ से। रहा जिन तू, जा। अगर ऐसे करिए ये के रहे, ये बतावा। ठीक है, निकल जा आज भी तू, चला हो। का हो? तू आ कहीं बैठे वाला, तो कौनो काम धंधा नाहीं ने? हाँ, तो का करी? चला, हाथ किचन में मटर छीले। फिर खान बदे रहा थे कढ़ैया। अरे पागल हउआ, हम विधायक है, चली मटर छीली। तो बहरे का विधायक, घर के ना या विधायक, समझ गया? आइए हैं। खाए के रहते एक थरिया चाप लेही बैठे बैठे। अच्छा, ज्यादा जिन बोला, जानता हूँ कि नहीं? हाँ, तो घर के बना रहे खाना तो ना, दूसरे के बना के खियावत है। आइए बहरे हमार कितना इज्जत बाटे है, तो हमारी इज्जत मिट्टी मिलावत बाटू है। होत हो तोहार बहरे इज्जत, हम ना जानी, समझ गया? प्रणाम विधायक जी, प्रणाम भाभी। हाँ, नमस्ते भैया। बैठो मुंशी। कहो मुंशी, कौनो काम धंधा होए, टेंडर उंडर बा कि नाहीं तोहरे लगे एक्कौ? अरे विधायक जी, टेंडर तो इतना बा कि पूछा मत। ठीक बाटे, देखावा। अरे लेकिन विधायक जी, मालकिन ही बाटी। तो मालकिन से कौन दिक्कत हो भैया, दिखौता काहे ना? अरे मालकिन, लंबा टेंडर बा, बतावे में समय लागी। चला ठीक है, बात कर ले, हम जाते हैं। ठीक बा। चला यार। देखाओ, देखाओ मुंशी, कितना बड़ी बड़ी टेंडर बाटे है। ए, जापान का है कि इंग्लैंड का है, अमेरिका का है कि रूस का है? अरे विधायक जी, कुल नंबर एक रसिया हैं, देखें, मजा आ जाए कसम से। ला देखा विधायक जी, नंबर एक के टेंडर बा। ई देखें, इहो नंबर एक के बा। मुंशी, एक नंबर टेंडर बाटे ई। ई अगर चाहे ना, एकरा नाम हम भट्ठा कइ देबे पूरा अपन। अरे विधायक जी, तो एक झटका मिल जाए बहुत आसानी से। सही में? और का? एक काम करा मुंशी, चले ही लगते अब। हाँ, चले विधायक जी। ला पकड़ा। का हो, अबे तक तो टेंडर नाहीं भा? हाँ, हाँ, होइ के बाटे, बहुत बड़ा टेंडर मिला बाटे है। अरे, कितना बड़ा बा? अरे, इतना बड़ा बा ना, 2-2.5 करोड़ के बाटे टेंडर। ये जान, अगर ये टेंडर मिल जाए ना, और राजा हो जावे हमसे। सही कहत हा। और का, बिल्कुल। तो जा, जा, जल्दी जा। मुंशी, चला। ए भैया, रुका। काहे के रोवत हा? तू तो विधायक के सार हा। तोहका विधायक मारे न का? तोहका एक बात कही, हमार बात मानबा, बहुत फायदे में रहबा। कनवा इधर ये करा। कल आइके हमसे मिले ना। अरे हमारे घर आ। हाँ, हाँ। आवा विधायक जी, आवा, आवा, आवा। आवा विधायक जी, आवा, आवा। अरे मुंशी, कहाँ लिया के आए बाटा यार? जे देखिहैं का सोचिहैं, विधायक यहाँ कुल घूमत टहरत हैं। अरे विधायक जी, आप बिल्कुल फिकर न करा, हम बाटी ना, यहाँ के देख ले। ठीक बा, चला। चले, चले। विधायक जी, आओ, आप टेंशन जिन ला। रसीली, अरे ओ रसीली। के यहाँ चिल्लात हा? अरे मुंशी तू? अरे विधायक जी आप, नमस्ते। हाँ, नमस्ते। का यहीं खड़ा है? चला अंदरवा, चला विधायक जी अंदरवा चला। मुंशी सुना, ध्यान दिहे कि वो आवे न पावे, और तुहूँ यहाँ खड़ा जे रहा, दूरे से देखा, ठीक बा? अरे विधायक जी, बिल्कुल फिकर न करें, आप जाएं। हाँ, हाँ, ठीक बा, जा। अरे विधायक जी, आओ, आओ, बैठे, बैठे पहले। बैठे। कैसे आज हमरे कुटिया में पधारे विधायक जी? का बताई रसीली, तोहरे कुटिया में आवे खातिर ना कहिए से बेचैन रहे। का विधायक जी? सही में रसीली। तोहार आदत ना गे मजाक करे के। अरे नाही, मजाक नाही करत है, सही कहत है। अरे विधायक जी, कुल बात छोड़ा, तोहार का सेवा पानी करी? अरे रसीली, का सेवा पानी करबू? चलो पहले मेवा खावा जाए। ला पकड़ा रसीली। ई कुल का हुआ विधायक जी? अरे रसीली, विधायक जी ना अब तोहरे ऊपर मेहरबान बाटेन, तो खातू ना तोहरे नामे का के भट्ठा कइ देइत हम। का विधायक जी? अरे रसीली रखा, ठीक बा, हम चलत ही। विधायक जी। हाँ रसीली बोला। अब कहिए हुआ? अरे रसीली, अब तो आवागमन लगा रहे ना, ठीक बा, तू आराम कर, हम जात बाटी। ठीक बा। बस विधायक जी, हम ये चाहते ही रहे, एक बार आवा तू। कहो, हाँ, बोला। तोसे एक ही बात कही? बोला। जब से तू विधायक बना बाटा, हमरे ऊपर तनिको ध्यान नाहीं देता हा। अरे, देखा त हउ काम में कितना प्रेशर रहत है, टाइम दिहा जाए। टाइम दिहा जाए, पता न कहिए टाइम दिहा जाए। पहिले रात रात गोड़ ओड़ मीजत रहा, मूड़ो मीजत रहा, अब तोहार मीजे के परत बा। हाँ, हाँ, विधायक है, सब कुछ देखे के परत, ठीक बा? हाँ, जा सबके देखा, हमार जिन देखा। अरे, विधायक जी, नमस्कार। नमस्कार दरोगा। ए मुंशी, धाय ले, धाय ले, ओकर जरूरत ना है। कहो, केस फोटो है? अरे, गाँव के जिने रहन ना, देहे रहन अपने बिटिया के बियाह खातिर, वही फोटो ये देहे रहन सेलेक्ट करावे खातिर। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक, जा अंदर, कुछ जरूरी बात करे के बाटे, जा। मुंशी, तोसे ये काम ढंग से नाहीं होता है। गलती हुई विधायक जी। गलती हुई विधायक जी। का दरोगा जी, नई पोस्टिंग भई बाटे का हमरे जिला में? ना, ना विधायक जी, हमार ड्यूटी बनारस में 6 साल से चलत बा। आपसे कुछ जरूरी काम रहा, वही मिले आए ही। बताओ, बताओ, कौन जरूरी काम बाटे है? सब सुनवाई होई विधायक के दरबार में। विधायक जी, आपके कुछ देखावे के रहा। हाँ, हाँ, देखावा, देखावा, का देखावत हा? विधायक, देखा। दरोगा! विधायक! शांत। बताओ दरोगा, तोहका एकर बदले काव चाही? 4 लाख रुपया चाहे, पुराने भट्ठा के पीछे बिहान लेके मिल जाए। ई बताओ, ई तोर काव लागत है? विधायक, वो हमार गर्लफ्रेंड है। ठीक बाटे, जा, तोहका 4 लाख रुपया मिल जाए, जा। विधायक, अब तो फंस चुका है यार। मुंशी। हाँ विधायक जी। कल ई बचे के ना चाही, जितना लड़कियां हैं सबके फोन लगाई दे। ठीक विधायक जी, जितना फंटर हैं सबका फोन लगा के कह देते हैं। हाँ ठीक बा, चला। फोटो। पैसा। पकड़ सारे के, बच के जाए न पावे। पकड़ सारे के। मुंशी, देख, मरा। विधायक जी, ई तो मर गइल। कहाँ विधायक पिछवा पिछवा लगात गया? जा, जा अपने घरे काम करा, घर में घुसा जात गया है तू सब, जा। मुंशी, आज बहुत लेट होइ गया है। ए ड्राइवर, गाड़ी निकाल। मुंशी, रुका, फोन आवत बा। बतलाई ले विधायक जी। हेलो। हेलो, हाँ विधायक। के बोलत बा? हम रसीली बोलत हई। अरे का रसीली, बड़े दिन बाद फोन किहू। हमरे साथे तू बहुत गलत कीने हा। का गलत कही रसीली? तू अब वहाँ ही आके हमसे मिले। कहाँ मिली? हमरे घर के पीछे वाले बगीचा में। ठीक बाटे, हम अब्बे आवत, रखा फोन। हाँ, तुरंत, तुरंत आवा। रखा। मुंशी। हाँ विधायक जी। जितना मीटिंग बाटे सब कैंसिल करा, पहले रसीली लगे चला जाए। ठीक है विधायक जी, ठीक है। हाँ, आवा। पता न कहाँ गुंगवा रह गया, अबे तक आए ना आए। 1.5 घंटा होइ गया लखत हमका, इंतजार करत ही कब से। हैं? अबहीं का आवत हा, हाँ? हाँ? कब से हम इंतजार तोहार करता ही है, तोहरे समझ में नहीं आवत है? हाँ? अच्छा, दौड़त के आया है का? हाँ। अच्छा। हाँ। तोहका हम बतावत ही, एक काम देत ही है, ओका बढ़िया से किहे। विधायक आवत हैं हमसे मिले। हाँ। उनकर वीडियो बनावे के बा, और एको वीडियो छूटे के ना चाही। हाँ। हाँ। हाँ, हाँ। हाँ, अरे विधायक आवत हैं। हाँ? हाँ, विधायक आवत हैं, जा, हाँ, पेड़ों की तरह छुप जा। हाँ। छुप के वीडियो बनाए पूरा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, जा, जा, जा। विधायक जी, आवें। बॉडीगार्ड। हाँ। तू ही खड़ा रहा। ठीक है विधायक। हाँ, मुंशी आवा। का मुंशी? हाँ विधायक जी। अरे तू का पीछे पीछे लगा है, जा यहाँ से भागा। ठीक विधायक जी, ठीक। जा वहीं गाड़ी लेके खड़ा रहा। ठीक विधायक जी, ठीक। हाँ बताओ रसीली, कौन जरूरी काम बाटे जौन बुलाऊ है? आज केहू और बुलाए हो का मर्डर करे खातिर? अरे विधायक, काहे ऐसन कहत हा? हम तोहरे साथे ऐसन कइ सकित है? अरे आए रहा तोहार बॉयफ्रेंड, 4 लाख रुपये मांगत रहा हमसे। जवन आ तू ही ना हमार। जवन है हम ही नहीं है, वीडियो में जौन दिखावत रहा है। हम वीडियो उडियो ना जानित। वीडियो ना जानत हो? नहीं। अरे जवन हाल उनकर कहे रहे ना, वही हाल तहरो कइ देबै। उनका ठिकाने लगा देन, तोहरो ठिकाने लगा देबै। कुल बात छोड़ा विधायक, जेथा बदे बोलाए ओका पहले सुना। हाँ सुनावा। हम तोहरे लड़के के माई बने वाली ही। ई का बोलत हो रसीली, तू होशो हवास बाटू कि नाहीं बाटू? हाँ विधायक, हम होशो हवास तोसे बात करता ही। अच्छा ठीक बाटे रसीली, जानत हो जवन होए के रहा होए के बाटे है, तोहका जितना पैसा चाही उतना मिले, लेकिन ई लड़के गिरवाई दे तू। हम लड़के त ना गिरा विधायक। तब का चाही तोहई? हमसे तू शादी करा। अरे मुमकिन नाहीं बाटे है। काहे के नाहीं बाटे मुमकिन? करत के बड़ा निक लाग। अरे रसीली, ऐसन जिन बोला, ठीक बा? नाहीं, हमसे शादी करे बस। देखा रसीली, 10 गाँव नाम बाटे हमार, पूरे जिला हमें जानत बाटे, हमार रुतबा बाटे, हम विधायक ही है। अगर सब सुनिए काउ कहिए विधायक दूसरे शादी कैले हैं। जौन फुटैया और वीडियो ना देखा है ना, उ सही है, उ हमरे पास सबूत बाटे। अगर हमसे शादी ना करबा ना, तो ओका हम जेल कराई देब। अरे रसीली, जवन हम हई, हम तोहार हई, और जवन तू हो, तू हमार हऊ है। तोसे हम बहुत प्यार करी थी। बा हमरे मेहरारू के रास्ते से हटावे के ना, आज बिहान मौका रास्ते से हटाए देबे, तब तोसे बियाह कर लेब, ठीक बा? एक काम करा, तू जा घरे, हम ओकर व्यवस्था बनावत है, कैसे हटावे के रास्ते से। ठीक बा। हाँ, जा तू। मुंशी आवा। देखा रे बगल केहू देखात ना आई बे? अरे विधायक जी केहू देखात ना, आप अपने काम का अंजाम दा। ठीक बा, आवा, जल्दी आवा। मुंशी आवा। मुंशी सोवत बा। विधायक जी फटाफट आप काम पे निकलें। अरे ठिकानो लगावत बा। विधायक जी ओकर चिंता ना करें, ओका पता हम कुछ संभाल लेब। ठीक बा। इधर। ए, पकड़। ए, इधर। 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 चल इधर। इधर। नहीं चला बाहर। तो टेंशन मत लो, हम लोग आ गए हैं। चलो। सब विधायक जी, सब कैसी दरिंदगी कर दी है विधायक जी? अरे विधायक, इतना गिर गया है कि अपने मेहरारू के मारे चला रहे हैं? कितना बड़ा हरामी है ते, हाँ? विधायकी जीता है, आराम से पब्लिक की सेवा करते, लेकिन ना, तोहरे बाप की सरकार है का ई? विधायक होई गया है तो कुछ भी करबा तू, हाँ? दरोगा साहब, एका जेल में लइ जाए ना, कड़ी से कड़ी सजा दा, एका फांसी की सजा देवावा। नहीं चलो साहब, नहीं। चल। ले जा। अरे नदीगाड़ के हम नाई जानत रहे कि एकर दूसरे के साथे चक्कर चलत बाटे। भैया तू बहुत सही रहा, सही टाइम पाए के हमार जान बचाए लिया, ना तो हमें मार डारे होतई। आज के बाद भैया ना पूरा कारोबार तू ही संभालबा, तू ही देखबा। हाँ। हाँ, चला घर में भैया। हाँ।